पगलान बाट्या का? हमार मछलिया देबक नहीं? कौन सा मछलिया? चला ओमू। मछलिया हमका गड़िया में ले जा रे। कौन गड़िया? ए, ए, यहाँ अबहीं। ए, मेहरारू का जिन पकड़ा, हमरे कहाँ ले जाई? ओ, हमार मेहरारू भाई, हमार मेहरारू भाई। अरे, ये पकड़ा ना, तो छोड़ दे। तो अरे, हे, हे, पगल घंटी, हे, हुआँ, हुआँ, हुआँ कहाँ जाती है? कहाँ हुआँ जाती है? हाँ? हट! कहाँ हुआँ जाती है? हुआँ, हुआँ कहाँ जाती है? कहाँ जाती है? हियाँ हम बैठा ही, हमसे नहीं मांग सकत क्या? तू हुआँ चली जाती है दुकनिया में, जाना तोरे अब्बा खोलाए आए। अच्छा, बैठा रहा, लाके देत ही हम। बैठ, बैठ। ले। खाए ले चुप्पे, खाए ले मुँहा कहीं। नहीं, ये भी एक तमाचा, खा, खा। खा रे, खा। खा जल्दी, नहीं बने मारब। ये चोरावत है। भाग, भाग यहाँ से। ए मोंटिया, मोंटिया, यहाँ आता। ए बहिरा। कौन है बे भौंक रहा है? अरे, हमका तो नहीं ले, एका ले जा पगली का। एका ले जा हुआँ। अरे हमका नहीं ले जा। का कहा था? अरे कहा तही एका पगली का ले जा कहूँ छोड़ जावा। कौन चड्ढी? चड्ढी बनियानी नहीं कहा तही यार, तू तो सही सही बहिरा एकदम। अरे यार। कहा तही एका ले जा बाईपास छोड़ जावा, पगली का आदमी। अपने मारा तू का सही हो जाबू, सूधे खड़ा रहा। एका कहा तही ले जा कहूँ छोड़ जा। कहाँ भंडारा है यार, चला। भंडारा नहीं तो पकौड़ी खा गया भाई। आलू का पराठा ना खाऊ। एकदम पगलवा गया हम कहाँ। एका कहा तही ले जा कहूँ छोड़ जाओ। भिंडी का पराठा? फिर भिंडी का पराठा कहा था। पगल घंटी तोका कहा तही खड़ी रहा इसे। एका कहा तही ले जा अमेठी बाईपासवा छोड़ जा। चला ठीक है, चला। अरे हम कहा तही तू एकदम कहे नहीं सुनाई पड़ता तोका। एका ले जा, एका। एका पकड़ के ले जा। एका चड्ढी चाहिए? हाँ, एका ले जा। चला। अरे, फिर हम एकदम बहिरंठिन होइ गया है, तोरे समझ में कुछ आवत नहीं ना। मारत है यार, आवा चली। हाँ, एका लेके जा, ले जा, भाग, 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 भाग। खाना खाऊ भैया? भूख लाग जा बहुत तेज हमें। हैं? गाली देबे हमका? भैया, भूख लाग जा, भूख। हैं? भूख, भूख लाग जा, भूख। अच्छा, जावा, खा, मत। जाओ, जाओ, ओमू जाओ, ओमू, ओमू जाओ, ओमू। हाँ, हाँ, जाओ। जाओ बे। खाओ मैं, जाओ। मछली? हाँ, जाओ बे। पता नहीं कानी कहाँ घूमत है, हमका नैहरे जाए के, हमरे बहिनी के बियाह पड़ा है, सब सामान खरीदे के है। कहाँ से घूम के आवत हा? का बहिरा सुनाबो नहीं करता है। कहाँ से घूम के आवत हा? का कहत हिया? कहाँ से घूम के आवत हा? हैं? ई कहाँ कपड़ा गंधवा के आवा? पगली ना, हमका उल्टा सीधा बोलत रहा, ओका मारे आज। का बोलत रहन है? गरियावत रहा। का? हैं? कवना भगवती गढ़ कहत रहन, गरियावत रहन तो? ठीक है, जाते भैंस के खोल। अरे, तैसे ना तू भैंस के खोल दिन, ना जा दिया है। का करी? चले क्या है बाजार, धमऊ बाजार, हमरे पास चूड़ी उड़ी नहीं ना, हमरे बहिनी के बियाह पड़ा बा। कपड़ा धोए का है? अरे, तैसे ना तू कहा था, बाजार चले के है। ठीक है, कपड़ा धो देत हई, चिल्लाऊ जिन। अरे, हमार किस्मत फूट गई, जब तोसे बियाह होइ गवा हमार। तो कपड़ा धोए के ना कहत ही। का बाटे? चला धमौर बाजार, हमका चूड़ी खरीदे के, चूड़ी। खाना वाना ना खाउब हम। तो हम खाना खाए थोड़ी कहत ही। चला बाजार, हमरे बहिनी के बियाह पड़ा बा। तोहार दीदी के लड़का बा? अरे बहिरा, हमरे दीदी के बियाह पड़ा बा। तोहार का कहत यहा? बहिनी के, बहिनी के हमरे बियाह पड़ा बा, चला बाजार, धमौर बाजार। का तोरे भैंसी के बियाह पड़ा बा? नाही, हमरे बहिनी बियाह पड़ा बा। अच्छा, भैंसी के बियाह बा? बहिनी के, बहिनी के। पड़ौना कहाँ बा? बहिनी के पड़ा बा, चला हमका चूड़ी उड़ी खरीदे के है। चला, पता नहीं का कहत यहा। दहिजरा के नाती माँ बाप बहिरा शादी कर दे यहाँ, का बताई, माँ जिंदगी बेकार होई गई। गरियावा हमका बस, गरियावा। तेरी गली में आता सनम। मैं तो आया तेरी गली में, तूने ठेला क्यों मुझे? हाँ, पगलान बाट्या का? हमार मछलिया देबक नहीं? कौन सा मछलिया? चला ओमुन। मछलिया हमका गड़िया में ठेल गया रे। कौन गड़िया? ए, ए, यहाँ अबहीं। ए, मेहरारू का जिन पकड़ा, हमरे कहाँ देते ही। हमार मेहरारू नहीं। हमार मेहरारू नहीं। अरे, ये पगला ने कहा तो छोड़ दे। तोका मेर तई कब से हियाँ कहाँ घूमत या? ज्यादा नहीं बोला। वो हमार पता नहीं का बड़बड़ाता, हमका बता देते ही, चला जा। हम अपनी मेहरारू लेके जाब घरे। कौन दीदी? मेहरारू है, हिमाचल घरे चली। चला ओमुन, चला। ए भाई, हमार मेहरारू देबक नहीं तू? तू गलत करे बाटे अब। हमार मेहरारू देबक ना? पक्का मारब। छोड़। तू मार आज। छोड़। नहीं मारा तुम। मार। ए पगले, मेहरारू थोड़ी यही। का पकौड़ा खाबू? ओ दिल तोड़ के, दिल तोड़ के हंसती हो मेरा, वफाएं मुझे याद करोगी। तोका तू छेड़त रहू ना? हाँ, देख रे ना, तू हम छेड़त रही हैं। जा तू पहले आलू लेके आवा। ठीक है, लेके आवत है, चिल्ला जिन। कंडी उंडी धई दी, कहाँ जने आलू लावे, अबे खाना बनावे के, हमन कितना बीमार लाग गा है, का करी का हम। का भौजी? हाँ। का मुनमुनात यहाँ, काहे परेशान यहाँ इतना? का करी, तोरे भैया के आलू लावे भेजे, मैं का कंडी बटोरा ताई, देखता मैं कितना बीमार लाग गा है। सही कहा, एक बटोरवा ली का? हाँ, जल्दी बटोरवा ला, छुट्टी मिल जाए। अच्छा, कहाँ गए हैं वही? कहाँ आलू लावे, उनका भेजे आलू लावे ताई। तो काहे गुस्सा नहीं है उनके ऊपर इतना? तो का करी, वैसे हइये यहाँ बहिरा, उनका कहा है, हम तुमको सुनाई मिली, तो का करी हम? उनसे हम पगला चुकी यही। अरे देखा ना, उठाओ लगी हैं तू का। कहाँ उठाए लेके जाइए, कतो लेके जाइए, उनके बस में कुछ नहीं ना, उनका कुछ सुना सुना हइये नहीं, बहिरा हइये यहाँ वैसे। तो कैसे बियाह कैलू तू उनसे? हमका थोड़ी पता रहन कि वो बहिरा हाँ। तू का हमसे बियाह करे के ना, एकदम सीधा साधा लड़किया ही। पहले कहाँ रहा है? तो तू कहाँ पहले रहू? अब कह रहा बियाहवा? अब का करी, हम रील वाली ना बैठी का, रियल वाली यही। अच्छा, रियल वाली यही, मतलब और का? बियाह करे के बारी तो रियल वाली होई गऊ। का चाठी बियाह होत है का? अच्छा, काहे ना होत? हमारे गाँव में जोखू है, वो पाँच पाँच बियाह करे बाटेन, ठीक है? करे रहा है, पागल है, उनका कराई दा, हम तो ना करबाए। तो हमरो साथे कर ले, का दिक्कत यह है? नाही, हमका ना करे के है। अरे वो बहिर रहा, उसे उनका छोड़ नहीं दे पावती है। बहिर रहा, लेकिन समझदार तो हाँ। तब ऑटो मंगावत या आलू लेके आवत हाँ गंजी। जैसे भी यहाँ ठीक है। अरे हमारे साथे चला, पहले बताई, चला, चला। कहाँ से हमका लिया जाता है? अरे चला बियाह कर ले हमसे ना। ना, हमको तो से बियाह ना करे के है। काहे? हमार पति जैसे यहाँ भी ना, वैसे हमार परमेश्वर हाँ, ठीक है? अरे हमहू परमेश्वर रही, वही परमेश्वर ना बतावत है। नाही, हमार पति जैसे यहाँ से ठीक है, तो से लाख बेहतर रहा। बियाह करबू कि ना करबू? नाही। तू ही कहला? नाही, हम ना करबै। तू का करे पर काहे? नाही। अरे तू पागल है। भाग जा भगवती गलू, नहीं तो बियाह कराउब तो है भाई हम। नहीं ना कराउब। हाँ, जा यहाँ से। काहे नाराज होती है इतना? हाँ, जा जल्दी जा यहाँ से। हाँ, जा। हाँ, जा। एक कंडिया ले जाई। कंडी लेके जाए को तो मेरे घर पहुँचा दे जल्दी से। अरे हट तू, तोर हाँ, तो जा। कल लेके चली जाई घरे, एक से एक मनई आ जात है, का बताई हम। ए, चला हमरे मेहरारू बुलावत यहाँ है तो का, चल। ए बे बहिरा सुन। हाँ। का कहा था? हमरी मेहरारू बुलावत यहाँ है, चला। हमका काहे बुलावत यहाँ था मेहरारू? चल बे, हमका मारे नहीं तो। का बताई, एमन एको नेनुआ नहीं रह गा, पता नहीं कानी के तोड़ के लेके चला गवा। कहाँ बाटू छुछुआते हैं, ढूंढ रहे थे, लेके आई गई ने का। हाँ भौजी बताओ। तो का हम आलू मंगाए रही ना कि जो ना करैला मंगाए? जाए रही ना। भौजी, तोका करैला दिखाता ही हम। भैया, तू जा, नहीं तो गाड़ी छूट जाई, तू पागल हइये, जा तू। ठीक है भौजी, चलो। काहे ओका भेज दू? ओका बुलाए रहू ना तू। बढ़िया नहीं रुका, तोका हम बतावत ही। ज्यादा कुछ बता। तो भगवती गाड़ी तोका बतावत ही, रुका।